हे भोलेनाथ बाबा, तोहरे चौखटा पे आयन है, बहुत तमन्ना लइके, बहुत तमन्ना लइके आयन है। हमार मुनरी कहूँ भेंटवाए देबो, तो हम बहुत बहुत बड़ा एहसान मानब। हाँ, बहुत बड़ा एहसान मानब भोले बाबा। यही धान के रोपनी में का जानी कहाँ हमार मुनरी हेराई गवा। बहुत हम हेरन, बहुत खोजन, लेकिन मुनरी नाई भेटाती है। जबले हमरे मुनरी का कौनो राय सलाह नाई देबो, तबले तोहरे चौखटा पर माथा टेके रह जाबे। सब केहू कहत रहिन कि वनही से मन्नत मानब, वनही तोहार मुनरी मिलवाए दीहैं। लेकिन देखो, खरीदेन तो रहा मेहनत पसीना गार के। हौ, देखो, देखो, पहिरहू के बदा नाई हवा। का जानी ककरे खेते मा गिर गवा है, दखिनहवा के खेते मा गयन रहा धान रोपाई करवावे। हम्मे लागत है वही के खेते मा गिरी है। त बाबा, हमार मुनरी के कौनो व्यवस्था बतावो कि हमार मुनरी कौने लंग है। एक लोटा दूध के का है, दुइ चार 10 लोटा हम दूध चढ़ाई के नहुआई देबै तुहका गदगदवै मा। लेकिन पहिले हमार मुनरी हेरावो कि हमार मुनरी है कहाँ। हम मुनरी के लेखा लागत है कि पगलाई जाबै। हाँ, पगलाई जाबै भोले बाबा। जे दहिजरी पुतवा वाला भतारी काटव नाई जानत हिन, जे कहत हिन, "अरे झटुली चीज 50 रुपया की मुनरी खरतिन, एतना जाल बवाल फैलाए हइन।" एतना जाल बवाल फैलाए हइन। लेकिन बहिनी, 50 रुपयवा के मुनरिया बहुतै कीमत है। हमरे मरद के पहिला निशानी रहे, पहिला निशानी रहे, वह हमका मुनरी लाई के दिहिन नहा। कहिन नहा, "ई निशानी जबले तू जिंदा रहिउ, तबले सखार के रखिउ।" लेकिन देखो, ऊपर वाले के महिमा रही कि आज हम गएन रोपनी करवावे कि हमार मुनरिये हेराई गए। चलित हन एक जबान वनही बड़की जीजी से पूछित हन, क्या जाने पाए गए हुए, न कबूलत हुए, मजाक करत हुए कि हम नाई पायन है। और कहाँ चली जाई हमार मुनरिया? आय, कहाँ चली जाई? चाहे अब कोही के खेत बैठाई जाई और चाहे ना बैठाई जाई, हम कोही के खेते मा धार नाई मारे जाबै कि धार मार दियाई। हाँ, बताओ ले हाल, पहिला पहिला प्यार के निशानी रहे, पहिला पहिला प्यार के निशानी रहे, लेकिन वह आज हमार खतम होइगा। अबहीं हम खूँटा लेखा बैठे हन, अब्बे जे कहूँ जान पइहैं, तब तो हमार इज्जतिया उतार लिहैं लइके लत्ता। कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, ना सोहै राजा, हाँ, ना सोहै राजा, ना सोहै राजा, हाँ, ना सोहै राजा, कोयल बिना, कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा। भैया भतीजा बिना नैहर ना सोहै राजा, भैया भतीजा बिना नैहर ना सोहै राजा, नैहर ना सोहै राजा, नैहर ना सोहै राजा। देवरे बिना, देवरे बिना ससुरा ना सोहै राजा, देवरे बिना ससुरा ना सोहै राजा। कोयल बिना बगिया ना सोहै राजा, कोयल बिना बगिया ना सोहै राजा। अरे बहिनी ललका, बहुत परेशान लागत है, का बात है? का बात है? ये धान के रोपनी में तो सभे खुशी मन से रहत है, काहे कि यहर सवनवा लागे वाली है, तो तू काहे ऐसन उदास होई के बैठा है? का कही बड़की जीजी, का कही हम तुहसे? वह दखिनाहा के खेत बैठावे गयन है, हुआँ हमार मुनरी हेराई गवा। बताओ, यह रोपनी में मुनरी हेराई गवा, हम कैसे आगे कार करबै? हाँ, कैसे कार करबै? आई वबा माई पर जाए दादा। हाँ, एक तो वह नाई चानी सोना के रहे कि गिलंट के मुनरी लिहिउ रहा, और वही पे तू बड़ा नाज किहिउ रहा। हाँ, लागत है कि दूसर मुनरी दाई खरीद पाई, वो मुनरी, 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 तब से वह लपटा लपटा लगाए हिउ। हाँ, केतना कीमती मुनरी रहे। बड़की जीजी, ओहमे चानी सोना केर बात नाई रहे, चानी सोना केर बात नाई रहे बड़की जीजी, ओहमे प्यार मोहब्बत केर बात रहे। पहली मोहब्बत मा हम्मे दिहिन रहा हमार मरद, लेकिन का करी, का करी, हमरे हाथे से छूट गए। बताओ, उनका काने भनक डारब, तो उहे कवन हाल करिहें हमरे संघरी मा। तो का करबो, हेराई गवा तो कहूँ जान लइ लिया है, हैं? जान लइ लिया है, दूसरवा लाई के खरीद के दइ दिया है। नहीं है, चलो वही खेते मा आपन कोइछा बांध के और हेरा जाए डुबकी मार मार के, जाने मिल जाए। हाँ बड़की जीजी, सही कहती हो, सही कहती हो बड़की जीजी। चलो वहीं कोइछा बांध के और वहीं मड़िया मार के हेरा जाई। हाँ, मिल जाई तो बहुत एहसान मानब बड़की जीजी, बहुत एहसान मानब। गयन है भोले बाबा से प्रार्थना कई के आयन है, भिनहवे गयन है 3 बजे राती मा, कहीं देखा नाई है कि कहीं देखा होए हम्मे। बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। कुचुरी कुचुरी आँख गड़े भइल बारी झउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। कुचुर कुचुर आँख गड़े भइल बारी झउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ, छछुनरो का करबू तेल गमकउआ। बलमा हो ले अउता तेल गमकउआ, बलमा हो ले अउता तेल गमकउआ। एन्हरन के तब आउर अढ़ाई बीता रोज बाढ़ती है। हाँ, तेले खातिर उतान भई है, हियाँ इनके मुनरी हेराई गई ही धान के रोपनी मा, और दूसरे इन्हें लोगन का तेल बाझी है। आओ चलो हो ललका बहिनी, चलो हम तोहर मुनरी हेरवाइत हन, वही धान के बिचोही बिचोही मा। कहा बूढ़ा, कुछ खइका पानी बनायु है कि नाई बनायु है? पतोहन का तो बैठाए है मुहारा पर, कहती हो घर के पूरा काम हम सखाड़ब, तब अबहीं ले एक घुट्टी चाय नाई मिली है हाथे पाए। हे बुढ़ऊ, ज्यादा पियाई के शौक होई ना, तो पैसा कौड़ी धरे उठाए रहती हो, जाए के होटले पर चाय पत्ता पी आवउ। हाँ, घर के चूल्ही ना झाँकउ कि घर के चूल्ही झाँके लागउ। यही से कहेन है कि पतोहे का मुहारा पर ना बैठाओ, नहीं तो पतोह ऊसर होइ जाई। लेकिन माने नाई हमार बात, आपन मनमानी किहे हस। अब वह देख, देख आज वह के नतीजा मिलती है। हे बुढ़ऊ, अपने करनी अपने खाई, कोई दूसरे का नाही चबाई कि कोई दूसरे का चबाए जाए, समझ्यो? और जवन मिले तवन खाई लियो, चुप्पी मार के बैठ रहो। संघरी साथ पाए के कहाँ जाती है रे? हैं? कहाँ जाती है? अरे वही ललकनी के मुनरिया हेराई गवा है रोपनिया माई, वह दुनहा मिली हेरे जाती हैं। तीसरवा दखिनहवा है संघरिया माई, कहे कि खेतवा वही के हुआ है। अरे दादा, ई तोहरे लोगन का हेरत ही तबहिने से घुमड़ घुमड़ के रे, हम नाही जान पाइत हन। का जान पाइबा हो दखिनहा बहिनी, का जान पाइबा? धान के रोपनी ना करवावे गए हुए तोहरे खेते में, त काहे खातिर हमार मुनरी हेराई जाते, हैं? वह मुनरी हमहू और बड़की जीजी निकरन है हेरे खातिर। कहूँ भेटाएगा त ठीक है, नाई भेटान तब तो अब गइबे किहे है। हाँ। ए दखिनहा, दखिनहा हो, नाई हे दादा, अगर पाए हो तो दइ दिया इनके मुनरिया, बहुत व्याकुल है मुनरी बगैर। हाँ। जाए रहो बड़की जीजी, जैसे ओकरे कम बुद्धि है, वैसे तोहरे कम बुद्धि है लागत है। हाँ, मने ई बताओ, इतना हलियावा कीचड़ रहे धान के रोपनिया में, हुआँ मुनरी देखाई? अरे जब सुखाए जाई, धान कटे लागी, पाक जाई, तब जाए के कहूँ देखाई कि हाँ, ओहमे मुनरी गिरी है। तबले कह दे 4 महीना सबरी करई। हाँ। अरे हमार माई, पायु है मुनरिया कि नाई पायु है? चल बा घरा के बा, बुढ़िया हमारी आवे त हियाँ गरियावे लागे, हाँ? कि भिनहवे से मुनरी हेरवाई परा है। मोर मुनरी हेराने रोपनिया मा, मोर मुनरी, मोर मुनरी हेराने रोपनिया मा, मोर मुनरी। मोर मुनरी हेराने रोपनिया मा, मोर मुनरी। मोर मुनरी हेराने रोपनिया मा, मोर मुनरी। दखिनहा जो पाए हो तो दई दियो, नहीं दर जाबो, दरबार जाबो, पुलिसवा के हाथे बन्हाई जाबो मोर मुनरी। दखिनहिया हो जो पाए हो तो दई डारे, नहीं दर जाबे, दरबार जाबे, पुलिसवा के हाथे बन्हाई जाबे। मोर मुनरी। मोर मुनरी। मोर मुनरी हेराने रोपनिया में, मोर मुनरी। मोर मुनरी हेराने रोपनिया मा, मोर मुनरी। देखा बहिनी, झूठे फुरी में हमें बदनाम ना करौ। हाँ, अगर जो कहूँ हमरे हाथे हथकड़ी लागे, हम पुलिस के थाने बवाले पहुँच गएन, तो बहुत बवाल कराबे। हाँ, का करे खातिर गयू रहा? हम कहेन ना कि हमरे खेते मा ना जाओ धान के रोपनी करवावे, तो काहे गयू रहा जबरी? हेराई गा तो हमसे डारी लियाबो। जब कह दिहन कि धान सुखाई, पाकि जाई, काटे लागत तुहार मुनरी भेटाई तो हम लाइके तुहें दइ देबै। तब काहे खातिर आई हो, झूठे फुरी इल्जाम लगावती हऊ कि हमार मुनरी पाई हो दइ दियऊ? तोहरन का सत्यार यहै कुल लाग रहत है, हैं? यहै कुल लाग रहत है। अब्बे हम फोन लगाए के और पुलिस बलवाए के तोहरन का हम टंगवाए ना दिहन, तो फिर कहियो का रहा? इतना जाने लिहो, नहीं तो सन्हे मा घर का निकर चलावाबे। हाँ, हाँ, ललका बहिनी, हाँ, बूढ़ा सही कहत हिन, नहीं तो अब दादा बुढ़ऊ तो लइका सोटा निकरिहे घर मा की पहरा दिया थे, तब हमरे लोगन का भगते गली मिली। हाँ।